भए कोइली, काहे रिसियान अस लागत हू, बरवा अरवा काहे नाई झारी, चुरइल बनी बाटिउ? बोलो कोइली, अगर उबती हो तो चलो कहूँ घुमा लाई अजारी बजारी। कानी काहे तू ई मेर मुँह बनाए के बैठी रहलू तो तनिको निक नाई लगती हो, हमरो मन नाई लागत। तनी हौसला में रहा करो कि जौने हमरो जियरा प्रफुल्लित रहे। लीपो पोतो ना ढेर, हाँ, हमार जीव कचाई गा। आठ रोज से तोहरे खानदानिया मा दूधे के खोवा चलाए जात है। जब तक इनके चैनल मा आठ रोज खाली खोवा चलवाई गए, तब तक सबके चैनल मा गोझिया वाला वीडियो पड़ गए। ओ तो यार, तुहैं एकर कौन चिंता है? त्योहार हो, केहू घरे जल्दी बन जात है, केहू घरे तनी देर मा बनत है। हमरे खानदानिया मा 8-10 रोज खाली खोवा चलाई के और बटुअरी जात है खोवा, तो एक दिन घर भर बैठ के बनावाला हंसी मजाक कई कई। परि गए तो परि गए, पांचों अंगुरिया बराबर होत है? केहू फारवर्ड होती जल्दी बना के धई लेती, केहू के टाइम पर बनत है कि समय आवे तब बनाए, कि एक महीना पहले से गोझिया के वीडियो डारे लागो। त्योहारवा नकचात है तब अच्छा लागत है। तो इनके लोग का नाई हाली से गोझिया के वीडियो बनाई लेत रहा। अरे तो अब तोहरे यस फारवर्ड पतोह है आई गई खानदानिया मा तो हाली डार दियल करो गोझिया के वीडियो ना। जानत हो कोइली, कुल चीज समय आवे पर अच्छा लागत है। आधी रात के खांसी आवे, सझइया से मुँह बाए रहो, त्योहार नजदीक आवे तब डारे के चाही, डारे जो जे डारत हैं। एक बात है, हम बाऊ गोझिया ओझिया नाई भरवावे जाबे। आठ रोज से खोवा चलाई थे, निहुर निहुर करिहाव पिराए लाग, और हम ही से सब जनी कहा थी खुर्च खुर्च, चला चला, देखे लागे ना पावे करहिया मा। जाओ देख ले चाहे बेडौआ, खोवा चलावे वाला बेडौआ देखे हो कि नाई? मरी गए हैं खोवा चलावत चलावत। कंजूसिनियो लोग चाही मा दूध नाई डारे दिही हैं, बटुअरत रही, बटुअर बटुअरी, बटुअर बटुअरी, एको दिन मारी डारत ही, चलवा चलवा। अबहीं कहत हो आठ रोज से खोवा चलवावत ही, फिर कहत ही एक्के दिन मारी डारत ही। बटुअरी बटुअर तो खोवा चलाए जात है, और एक्के दिन तो नाई मारी डारत ही। एक ओर कहत ही कि आठ रोज से खोवा मरवावत ही, तो के कहत ही एक्के रोज मारी डारत ही। हम बाऊ गोझिया ओझिया बनाव किनारे नाई जाबे का पहिले बताई देत है, जाई तो कह देबा हमरे हल्का हल्का बुखार चढ़ा है और तामर आवत है और खड़ी होई थे तो जान पड़त है चक्कर आई गिर पड़ब। यह कुल बहाना मारब, हम नाई जाब बियलाए भरे और छाने। इतना खराब चीज होत है बे मरहा, जतने भरो उतने निकरा करत वही में से मैदवा। हम नाई बाऊ किनारे नाई लागब असो। ओ देखो, अबहीं असो तहार हमरे खानदाने मा पहिला होली हुए, जान पड़त है कई साल से तू बनावत हू, कहत ही असो किनारे नाई लागब। वह मने अगर असो किनारे लाग जाब तो हर साल हम ही से कहिए भरो, हम ही से कहिए बियलो, हम ही से कहिए छानो। होई जात हाली से देवरू का बियाह, आई जाती हमार बहिनिया, अपन उहो करवावती, अकेला मरी था। वह ले आवत ही दतुला बुआ। हे, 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 सुनो ही, हमार बात सुनो। हम आजे से नखरा बनाए लेत हई। नहीं मार डरी है, बिहान गोझिया बनवा चाहे देख लिहो। और सुनो, तू हमार मर्द हो, तू हमार साथ दियक परी झूठ बोले मा। बनवाई लियो यार, त्योहार हुआ, बहुत अच्छा लागत है जब बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी और बुआ उआ लोग बैठ के बनावती हैं, वहीं तू मन मनसाइन करियो। चुप है माई के, तू कहित बाटी हमरे ओर से लागे, आवे दो बुआ का बहाना मारी था। ईद निकल जात है ससुरिया मा, खाली जब कुंवार रहा तब्बे मिठात है कि पतोह बन के जाब तो हई काम करब, हऊ काम करब, सबका खुश राखब। आवे के बाद बस सब कुल बुताई जात है, ये मन का तो उतना काम क्यों ना लिए। हे दुल्हनिया, चल रे चल, आज से गोझिया बनबे है। का हम ताकत वारिया मुँह ना तपात हो? करी था यार। आज यह बुआ दिन ठेकान धई गए गोझिया बना के, आठ रोज से खाली खोवा चलवावती हो सब है। उ मेर तबियतिया खराब होई गा बुआ, हमार करिहाव पिरात, हमरे बुखार चढ़ा है अंदर से। है, मथवा तो नाई गरम हरिया? ये हल्लिया, डांगडर बन गई, मथवा तो नाई गरम हरिया। कही था अंदर से चढ़ा है, अंदरवा बुखारवा चढ़ा है, बाहरवा नाई। ये कौन बुखार हुआ है, अंदर से चढ़ा है? पतोहन के अंदर से बुखार चढ़त है, काम करत करत उनके हैरासा धइयत है। राती का सूते चलत ही तो गड़वा वड़वा इतना कनरत है, अपन दुख पतोह लोग कैसे कहें? अंदर से बुखार उनके चढ़ जात है, अंदर से बुखार जब चढ़त है तब हाथ गोड़ कनरत है, वैसा नाई। एसडी सर जी के मेहरारू के तो त्योहारे कब्बो नाई बुखार चढ़त। आ होई नाई चढ़त होई, दुई परिवार हैं, उनके हंसी खुशी मिलके कई लेत हैं। उनके घर का लीला ना कहो, उनके बूढ़ा बियलाई ली तो उनके बुढ़ऊ बैठ के पलथी मार के खोवा भरा लंगो जियन। पतोह छाने बैठी तो एसडी सर जी टेस्ट लेवे बैठी हैं, नीक बना है कि नहीं। अरे चल, पहिला पहिला होली हुआ, तोर गोझिया ओझिया बनावे सीख ले आ। भौजी ओजी कहीं हलिया लाओ। बनावे को तो जाओ सब लपटिया बनाओ, नहीं आज कैंसिल करो, हमरे भाई बुखार चढ़ा है। ए नरधावा बाबू चला जाना, चौराहा पर से पैरासीटामोल मार लिया, खाए ले। हम बुआ दवाई वाई नाई लाइबो, कहत ही अंदर से चढ़ा है, जनते हो तू। अंदर का बुखार आराम मांगत है बुआ, जानियो, जब अंदर से बुखार चढ़े पतोहन के, तो उन्हें लेटे बैठे दियो, दुई रोज जब देखो फुन्न हो जाई है। तो नाई जाबे, कह दी भौजी लोग से कि कोयली की तरफ से ना है। ओ देखो, अच्छा बुआ तू बहुत खतरनाक हो सही, तुहें ई थोड़ो जाए के कहे थे कि कोयली की तरफ से ना है, तुहें जाके कहे थे कि कोयली का तबीयत नाई ठीक है, ओकर हाथ गोड़ पिरात है, कनरत है, तामर आवत है, जान परत है खड़ी होई तो गिर परी बेहोश होई का, ई कुल तुहें कहे थे। और इहो कहे थे कि बाहरे से तो बुखार नाई चढ़ा, अंदर से चढ़ा है। खड़ी होती देख ली त तमरिया आवत है कि नाई। ए बुआ, तू तो डांग डरौ से बढ़िका होई गई हो, जान परत है डांग डरी पढ़े हो कि हम खड़ी होत तो तू जानी जाबू कि तामर आवत है कि नाई। कोनो तामर जनाई का? देहिया हमार हुआ, हम्मा असर परी कि तुहें? हम्मा असर परत है कि अब जान परत है गिर परब। जा, जा बुआ, जा भाग जा, जा इन्हें आराम करे दे तो। हम्मा का करे खा जाए थे भौजी, जिस कही दे वैसे कही है। बताई दियो पूरी बतिया, जितना कहना ही नहीं, आधा कहो आधा छोड़ दे बुआ। बाप रे। हाँ? आए रही बोलावे? जेकरे नंदी वंदी नाई ही तही के नीक है। आए रही कहे कि एसडी सर जी के मेहरारू कब बुखार नाई चढ़त। नंदी वंदी होती दुइ चार ठे उनहू के ना, तो देखी तनके नाई बुखार चढ़त। नाई है केहू आगे पीछे तो कहाँ से बुखार चढ़े जब कुल राजपाट अपने हुए। ए यार चुप रहो, तू केहू के नाई छोड़ती हू। हाँ तो सबके सीधी बात, हम नाई किनारे लागब। झूठ नाई कही थे, कौनो त्योहार अगर आ जात है नजदीक तो खानो नाई टाइम से मिलत। 1 बजे 2 बजे दोपहरिया में खाना मिलत है। चलो बटोरो दूध, खुरचो, चलाओ, हई करो, हऊ करो, घर सफाओ। नरक हो जात है त्योहार में, मनई मार डारत है त्योहार, न जनी के त्योहार चलाए रहा। तो तू बंद कइ दो कुल त्योहारवा जे चलाए रहा। अच्छा हे, तू बहुत बकवास करे बाटे, यहाँ से भाग जाओ, खटिया फम्मा वल्लाई दियो कि जने के आवे देखे कि हाँ सही एकर तबियतिया खराब है। बैठ के ऐसे बतुआबो, सभे कही अच्छा खासा मर्द से बतुआ थी खट्ट चढ़ी और कहा थी तबियत खराब है। सोचे रहेन एसो मेहरारू के हाथे गोझिया खाबे, हर साल ये बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी और सबके हाथे खात रहन, सौको नाई पूरा भय। का भला बे परेशान करे हऊ, आधा बनाए होइहैं, तब बाद में पहुँचब तहरत। हाँ ठीक है, तो घनवा याद रखियो, हम तोहरे ही हाथे वाला गोझिया खाब। अच्छा ठीक है, इतना मोहात है ना? तब और का, मोहात ना है तो कहूँ जहर दीत है।